देखा बाद में। तू बियाह के 4 साल होइ गया, अबे तक के चुन्नू मुन्नू नाहीं भेन। होतै ना, यही का करब, चेंग ही चेंगा हो आई के संभार पाउबे न करब। अरे अबे हमार उमर नाहीं तू है। ना जानता। आवा हमार छमक छल्लो, आवा हमार अनारकली, आवा हमार रानी। रानी, हम तोसे एक बात कहे चाहत ही। हाँ, कहा। अब मोछ दाढ़ी बनवा लियो तू, नाहीं त हमरे घरे वाले, हमरे बाबू अबू ने तोका पसंद ना करिहें। अरे सैया, मोछ दाढ़ी से काव करे के बाटे? हमका चाहे पसंद करें चाहे नाहीं, तू तो पसंद करत है ना? हाँ रानी, हम तो तोका पसंद करी, लेकिन हमरे जौन बाबू हैं ना, वो थोड़ा सनकी हैं, एक बार ना सनक जात हैं। अरे तो सैया, तू हमसे प्यार करत है कि हमरे मोछिया दढ़िया से प्यार करत है? बाबू के तो हम देख ही लेबे। रानी, हम तो तोसिन प्यार करी थे। हाँ, तो फिर चला सैया। लेकिन मोछिया दढ़िया बनवाए रहबू ना, गलवा एकदम गोर लागे, चिक्कन लागे, मुलायम लागे। इस बार सार गड़त है और पप्पे ओप्पी ले में ना मुँहे में धंस जात है। अच्छा सैया, तो हम एक काम करबे, हाँ। एका हम ना अगले दिन से ठीक करके चिक्कन करे रहबे। हाँ रानी, हाँ। चल। हाँ, चला। और हमरे बाबू माई जौन कहा ने, हाँ। उतना ही किहू, अगड़म बाईस उल्टा सीधा काम ना किहू, ना भगाए देंगे। ठीक बा। हाँ, आओ। माई रे, ए माई, माई रे, ए माई, माई कहाँ गई? जल्दी आओ तो, माई, ए माई। ए, ए, का हवई? हमार माई है, नमस्ते करा, गोड़ धइ के नमस्ते, नमस्ते। गोड़ धरत हई माई। खुश रहा, खुश रहा, जिया निके रहा। के है रे ई? माई, तोका बताए रहे ना, हम एक लड़की से प्यार करी थे, उसी लव मैरिज करब ना, वही लड़की है ई। अच्छा, तो बियाह कैले है? हाँ माई, तू ही तो छूट दे रहे हो ना हमका। हाँ, हाँ, देत रहे हैं। हाँ। अरे, तो कहीं का मोहना तोपे हैं, देखावा, कहीं तो मेरे कर बूढ़ा है ई। अपने मुँह पर्दा हटा, हाँ, हटा, हटा, हटा। हटा, हटा, देखब। हाँ, देखा, देखा, देखा। हाँ। अरे, दहिजरन माटी, ई तो लड़किया हवे रे। माई, लड़किया ना होई, लड़की है, लड़की। अरे, एकरे दाढ़ी मोछ में जैसे तोरे वैसे इहू के बा, ई लड़किया हवाई। चुप रह, तू जंतु नाई। एक बार अपन आवाज बोल के सुनाओ मीठी मीठी हमरे माई के। अरे माई, हम लड़किए होई, देखो, लड़िका ना होई। देखो, देखो, देखो। हाँ, आवाज तो लड़किए की नहीं है बाटे। बिल्कुल ही आवाज से लड़की हवे की, बस एकरे ना दाढ़ी मोछ थोड़ा ज्यादा आइ बा। का बात है ना, कोरोना काल में नहीं, हाँ। अपने दाढ़ी मोछ के ना ज्यादा उ करा ले रहे ब्यूटी पार्लर में जाए, का बोलते लोग? हाँ, माई। एब्रो, हाँ, वैक्स। वैक्स करवा ली रहे, वही ज्यादा हाँ। हो गए। अरे राम रे, आजकल के बिटियन की है हाल, बरस के जामे जइहो उखड़वावे लगी, एक ना जनी भियन मनसेधू बन जाबे। अरे माई, तू जनतू है ये ना कुछ, दिल लगा गधी से परी क्या चीज है। हमका इनसे दिल लाग गवा, प्यार होइ बा, हम इनसे जौन है अपन लव मैरिज कैले, अब इनके चाहे हमहू खूब प्यार करी थे। दाढ़ी आवे चाहे मोछ आवे, तोसी बड़िन बा। हाँ, लंबी चौड़ी बाटे। हमरे काने तक बाटिन, काने तक। हाँ, बढ़िया किया जाइए, तहार लड़कियों बच्चा खूब बड़ा बड़ा होई। हाँ, लड़किया बच्चा बड़ा होई, मोट होई और उन्नो दाढ़ी ओढ़ी जामे। चला ठीक है, दुल्हन के जाई पानी उनी पियाई दे। हाँ, पानी उनी पियाई दे। आवा दुल्हन। जा। आवा दुल्हन, बैठा। उ हम कहत हई दुल्हन। हाँ मम्मी। तोहरे दाढ़ी मोछ बाटे, अगर गाँव वाले देखिए ना त हमार बहुत बदनामी होए। तू घरे में से बहरे जिन निकलू, अगर निकलबो करू ना त घूंघट काढ़ के निकलू। केहू केतनो कहे कि दुल्हन आपन मुँह देखावा, लेकिन मुँह जिन देखाओ। एकर जुगाड़ हम चलते कुछ न कुछ करबई करबई। ठीक है मम्मी, तू जैसे कहबू हम वैसे ने रहब, वैसे करबे। हाँ, हाँ, ठीक बाटे। शर्मा, हे शर्मा, तनी हियाँ आवत, काम बा। अरे का हाल चाल बा? जल्दी बताओ, टाइम नाहीं बाटे, जाते ही दुकान खोले, बताओ, बताओ। उ कहत रहे ना, हाँ। दाढ़ी मोछ बनवे के बाटे। अरे एकदम पगले हू का तू, हाँ? कहिए तोरे दाढ़ी मोछ आवे लाग, जौन चली आओ बनवावे। हमका नाय बनवावे के बाटे। तब के का बनवावे के बिया? तहार मनसेधू तो परदेस हन, तोहरे बेटवा खुदे चलावत है दुकानी, बनवाए के चला जात है। उ हमरे पतोहिए के बनवावे के बा। अब पतोह? अरे धीरे बोला, धीरे। अरे का तू अपने बेटवा के बियाह कर दे हुआ और पतोह लेके आओ दाढ़ी मोछ वाली? अरे धीरे बोला ना, सब सुन लइहैं। हम ये तो नाय चाहत है कि ओकर दाढ़ी मोछ देखे हमार बदनामी होई। हमार बेटवा ना लव मैरिज कइले है बाटे, और उ हमरे पतोहिए के ना बहुत दाढ़ी मोछ जाम बा। काहे से का होत है ना, आजकल सब पार्लर में जाए जाए छिलवाए लेती ना, तो ज्यादा निकर आवत है। अरे तो कहीं लिया के आए तू, अब फटाक से बनाई दे। अरे यही तो बात बा, अबे नई नई है ना, तो तुरंते तोहरे हियाँ लिया ले। तू चला हमरे हियाँ बनाई दे। ठीक बा, तोहरे हियाँ आवत है, लेकिन डबल चार्ज लागे, जान लियो। अरे ले ली है तू, लेकिन आ जाए समय से। हाँ, हाँ, ठीक, चला तू, हम सामान लेके आवत हैं। हाँ, पहले हमरे हियाँ, एकर बाद दुकान पे जाया। अरे ठीक भाई। हाँ, ठीक बाटे, आवा। का हो, गाँव में कौनो नया खुशखबरी सुनू कि नाय सुनू तू? का भौजी के मर गए का? केहू मरा ना, जौन दखिनहा नाई हइन, हाँ। उनकर बेटऊ ना बिटिहनी भगाई के लइके आई बाटई। ना देख गड़ा, पहिलन से देखे में छिनरा लागत रहन। नाही बहिनी, हाँ। चेहरा से तो बड़ा सीधा साधा देखात रहन। ओकर चेहरा देख के केहू कहीं ना सकत केहू छिनरा होए, लेकिन देखू कैसे तरह तरह मलाई काट लई गवा। और का, जे अंदर से खराब रहत है ना, ऊपर से देखे में सही ही रहत है। और सुना, दखिनहा ना पूरे गाँव में जाए के दूसरे दूसरे घरे ना खोदा बीनी करत रहतिन, केकर बिटिया भाग गई, केकर पतोह भाग गई, केकर घर में का होई गयो, तो अपना सब काहे पीछे हटी, अपना सब चल के पूछताछ करा जाए और तरे तरे अपना सब मलाई काटा जाए। और का, चला मजा ले में थोड़ी पीछे हटबई, पूरा गाँव खबर रखत है यू। हाँ, और अपना सब ना अगर जहाँ जहाँ बात ना फैली होए ना, हुआँ हुआँ चल के फैलाई देवा जाए। शायद अपने कास्ट के लड़किया हबो नाई करेस। हाँ, हम तो सुनत है, लेकिन सुनत है बहुत लंबी तड़ंगी बा, करिए की ब्याह। चला देखा जाए। आओ। हे दखिनहा बाटू, ए रजकी आपन पतोहिया बोलावा, हम सब मुँह सुँह देख ले, कैसन बा, कैसन नाई। का बोलावा, तू चला अंदर, चली, चली, चल। आई गई। पतोहिया निकरी का? हाँ, पतोहिया निकरी है। अब पेट देखत यह जैसे ही ढोल लागत है ना, पहिले से एकर लड़के होइया बा। का दुल्हनिया लड़के होइया बा का? नाही दीदी। अच्छा, हमार सबके गोड़ ना धे सकतू, ई संस्कार ना आइने तोहरे। अरे दीदी। हथवा में। हाँ, खुशी रहा, बनी रहा, भगवान तोहरे 10 ठे बिटिया दे। मुँह देखी रच के कैसे। अरे नहीं दीदी, मुँह अबे ना देख, हमरे बूढ़ा गई यहाँ बाहर, आए जाए तो फिर देखाइहैं। अरे हमहू सब तोहार सगिन लगी है, इतना डेरा शर्मा जिन जानू, आसे पास के है जानू। हाँ। काल के तोहे कोनो चीज होए ना, दौड़ के हमही सब आओ। हाँ दीदी, अरे नाही दीदी, अबे ना खोला, जिन खोला। अरे बहिनी, रच के मुँह देखे आई है और कुछ थोड़ी ना देखब तोहार। रहा दे बिट्टी, बाद में देख लिहू। अरे बाद में देख लू, अबहीं देखाई दे, इतना दूर से आई। अब हाँ, हमरे बूढ़ा आवत यहाँ ना, नहीं देखाइहैं। खोल, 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 खोल। हे, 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 अरे, हे। हाय दे। छोड़, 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 छोड़। तुरंत तो हमरे दुल्हनिया के मार डउबे का रे? अरे दखिनहा, तू तो ऐसे ही चमकत हऊ जैसे बिजली चमके, बिजली। और का, हमार पतोह ना देखत हऊ, पाँच हाथे के बाटे। हाँ, तो भगनी पतोह पाए हऊ तो चमके है ये मुँह तोहार। भगनी पतोह ना, यह लव मैरिज वाली पतोह हुआ, हाँ? भगनी आए, भगनी पूरा गाँव थूकी डारे, समझो। जैसे तू दूसर खी जा, तू लक लका, लक लका पूछ। तोहन का करे आई है, एका बताओ। इहे मुँह देखे आई दुल्हनिया के। देखाए करा। अबे मुँह ना देखाऊ, अबे हम पूजा माने है ना, पूजा उजा करा लेबे, काल मुँह देखाऊ, कल नहीं संझा के आऊ। कल नहीं संझा की? हाँ, नहीं, 2 घंटा बाद आऊ। बहिनी, हम जवैया है ना, रचिक टूर पे खूब दूर लखनऊ घूमे जाबे, त हम कहे, "आज देख ली, का सजहुआ के निकल जाब हम सब।" हाँ, तो 2 घंटा बाद आऊ। 2 घंटा बाद? हाँ, तब ले हम पूजा उजा करा ले, बस उहे करे हम पंडित के सहेजे। जा, जा, तू अरे जा। दखिनहा, तू तो जनता ही हो, हम सब तो तोहर एकदम सगी लगी जैसा नहीं, आगे पीछे तोरे लगी रहे, भिनभिनी नहीं नाचत रही थी, देखाई दे तू ना। नहीं, नहीं, अशुभ हो जाए ना, हम देखाब ना भैया, हम मन्नत माने हो, जब तक पूजा ना होए तब तक हम मुँह ना देखाब अपने दुल्हनी के। जा, जा, तू से जा। कहूँ छक्का उक्का त ना होए? अरे जाते हो, तू ज्यादा जानत हो, बीते भरे कहूँ छक्का के का कह जात है। हाँ, तो कैसे देखावत ना, ये बतावा, कैसे देखावत ना बाटू? जब कह दे है ना कि हम पूजा माने है, दुल्हनी खाते पूजा हो जाए, तब हम आप मुँह देखाओ। ठीक बा, ठीक बा, पूजा पाठ जौन करवावे, काहे करवाए, धरवाए ले, नहीं का पता आ जाइए, कल दूसरे साथे फुर्र हो जाए। भगनी पता हाँ, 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 जा, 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 तू सब अपन, अपन देखा, अपन, अपन, हाँ। करे दुल्हनिया तो कहर करे बाहर जी निकले ना। अरे मम्मी, ये सबे आई ही ना, हमका जबरदस्ती मार भिड़ी रही देखे खाती मुहा। देखिन तो नाई? नाई देख पाइन, हम पूरा बचाए लई गए हैं। चला अच्छा करू, जा अंदर जा, जा। दुकान खोले के समय होइग रहा, लेकिन मानिन नाई, बोलाए लिहिन घरे। अब इनकरे एक ग्राहक के चक्कर में हमरे दुकानी के लगे सौओ ग्राहक लाइन लगाए होई। ए, चलत बाटी यहर वहर बने के लप पैसा डबलियाई के भागब, आपन ग्राहक देखब कि इनका पतोह देखब हम। अरे क्या हुआ घरे में? अरे जल्दी बहरे निकरा, बोलाए लेही लेकिन केहू के पता था रहे ना। अरे चुप रहता, तू तो हल्ला कइ देबा, पूरा गाँव जनवाई देबा। का जनवाई देबा? हम ले फालतू टाइम बा ना जानू। हाँ, तो आई तो बाटी। आई बाटू का तहार बनवाए के है, जेकर बनवाए के है, अपने पतोह के बोलावा। हाँ, लिया के आवत है। हाँ, बोलावा जल्दी। कुछ सहूर रहे ना, दुकाने पूरा हमार ग्राहक असलखत होई। आ गए हमार दुल्हन, इन्हीं बनवे बाटे। हाँ, तो प्रेस बने दे, मुँह ना खोली तब तो बनाऊ। काहे तो गुस्सात है, खोला तो ही ने। हाँ, बैठिया। हाँ, बैठ। बैठे, बैठे। एक बात बतावा, हाँ। तो आई हम चूतिया दिखाते ही, अब पागल दिखाते ही। का भा? अरे लवंडा है, लवंडा। नहीं, लड़की है, तनी बोला दुल्हन ते। हाँ। का नउआ जी, हम आपका लड़की नहीं देखात ही, लड़िका देखात ही। ये तो सरवा जैसे देखे में लवंडा लागत बाटे, लेकिन बोली से एकदम लवंडी लागत बाटे। एक बात कही, हाँ। तोहार बेटौना ये मोछ दाढ़ी देख लागत बा, अब पसंद करिस का? देखा, जैसे तू कंफ्यूज बाटे ना, ऐसे हमहू रहे, हमहू सोचे कि लड़िका होई, लेकिन नाही, लड़िका ना, लड़की है। हाँ, तो हम फटाक से शुरू करत बाटे, 500 रुपये निकाला जानत बाटू। जल्दी करा, गाँव वाले देखे बदे आफत मचाई है। इधर लावा। अरे मेहरी से पतोहिया बनौला रे बुढ़वा। अच्छा, तो मतलब इही बार अपने पतोह के मुँह नाई देखावत रहू, इहे पूजा पाठ कुल करती है। मोछही मेहरारू या तेरी की। का नाम करे बाटू? हे देखा, दुनिया के परवचन हम नाहीं सुने आई बेटी, तू फटाक से घूंघट ऊपर करा और फटाक से हम बनाई और फटाक से जाई। हाँ, हाँ, दुलहिन तू बनवावा। चलो ऊपर करा। ठीक है, हाथ यार अंदर रखा भौजी। तब मोछही पतोह लियाई हो, ठीक बा? अरे तू चुप रह तू। ई तो उनका हे छक्का लागत गया। कहिए से नाव पंडित होइ गन, पूजा करावे आए हन का? पूजा करावे आए हन, हमका से नेवतो ना, तुमसे प्रसाद ले आए रहे। तू सुबह गलत सोचत हाथ गाऊ है। का गलत सोचत? हमार जौन पतोहिए बाटे ना, ई पार्लर में जाए जाए ना, अपन ई कुल बनवावत रही ना, ई सकरे बात ज्यादा जामी हो बा। अच्छा, दाढ़ियो जामी है। अच्छा, हमरे सबके मुँहे पे दिमाग के पागल लिखब, हम सब ना जाने, हम सब ब्यूटी पार्लर में ना जाने, हम सब एब्रो एप्पल लिप्स ना बनवाई ता, ये ऐसा ना आवत, ई तो पूरा छक्का है, छक्का। ये दुलहिन बोलत है, इसमें कैसे बोलत है? अरे दीदी, तू सब जनी कैसे बोलत बाटू? हम पार्लरे में जाए जाए के हमारी कुली जामी गवा, वैक्स ठीक से कहीं नहीं पावत रही जौन बहिनी, हम अजिया बैठाई बोलत बा। अरे, रुक जा, रुक जा, हम वैक्स बहुत बढ़िया कर ली थे। हाँ, छोड़ दे, छोड़ दे। चला, मुँह इधर लेके आवा। का रे नउआ, तो पगलाए गए बाटे। अरे, फटाक से कह हम चला जाई। ये हमार दाढ़ी के कुली बनवाए आए हैं कि तो हमारी गर्दन में काटे दाढ़ी कही दे, देख ला, दाढ़ी कही दे। ई लड़का ये है पक्का ना, छक्का है, छक्का। अरे, मने चुप ही रहा, तू कुछ ज्यादा ही बोलत बाटे। नहीं बहिनी, तू नहीं समझत यहाँ। जानता हो, बियाह शादी त करे बेटवा होत नाहीं रहन, बुढ़ान चला जात रहन। गाँव की हर एक मनई कहे, "सार बुढ़ाए जात है, अगर एकर बियाह भा होत, त हमरी तरह इतना बड़ा बड़ा लड़किया भा होतेन।" बियाह होत नाहीं रहन, आपन जो नक्का छक्का पास लियाई बिह के धई दे। अरे, दूसरे के देखा बाद में, तू बियाह के 4 साल होइ गया, अबे तक एक चुन्नू मुन्नू नाहीं भेन। हाँ, उतना ही ना, यही का करब, चेंगी चेंगा हो आई के संभार पाउबे न करब। अरे, अब हमार उम्र नाहीं तू ना जानता है ना। अरे, हम कुल जानत बाटी। नाहीं होत बा, तो का कहे, कहे? तोहरे कदौरी बार नाहीं जावत है, जानू फलानी। अरे, हमसे ढेर के सुनवावा जी। हाँ, समझो, हम पान पट्टी खोले लागब ना, कहूँ के ना जाबू। हाँ, हाँ, का खोलबू, का खोलबू? हम खोला तो हम भाग के आ गया। आज तो का करबू, तू का करबू? हम का करब हम? नाक नुकरा कटावत या, पूरा गाँव मनई गंधवावत या। कैसे अपना कटावत है? आज तू भगा के लेके आ, तोरे देखा देखा काल दुनिया में सब भगा के लेके आवे लगी। आज जैसे तई बाझिन ना, ऐसे सब बाझिन ना हो बाझिन तई होबे, तोर बेटवा हो, तोर पतोह होए। जो, जो। ए, शांत रहा, शांत रहा। हे नउआ दहिजरा के नाती, तहु कान खोल के सुन ले, ज्यादा बकर बकर करबे ना, तोर भाई मुछमुंडा कहीं ना आऊ हम। हम तोहे कुछ नहीं बोलत बाटी, इनकर तोहे दढ़िए मोछिए बनवाई। हमका देखा यार, हाँ, हाँ, कहा तहा कि तबे तोहरे लड़किया नहीं होता है, हमका तो देखा यार, हमरे लड़किया नहीं होता है। अरे रुक जा, रुक जा। हाँ, सब छिनरा हो, तू बड़ी बढ़िया हऊ ना, बड़ी माफ कर दे, माफ। तू जिन बोला, नउआ ना कर, कर छिनरपन आई गया शरीर में तोहरे। माफ कर दे दी, हाँ, माफ कर दे, माफ कर दे। और तू सुना, इनका दुनो जनी काम ना रहते, बस दूसरे घरे जाए जाए खाली चौरा। हाँ, जैसे तू जाए जाए करत अपन चौरा। जाओ, करत अपन देखा। आपन देखा, आपन देखा, भतार गाड़ो ना, जहाँ पहुँची वहीं लखलखात रही। अरे बस का, तो है इनका बनवावे बाकी नहीं आई। बनवा फट से। हाँ। हाँ, बनवा। बैठे दुलहिन। चला, बनवा फट से। हाथ हटावा दुलहिन, हाँ। ए, खबरदार, का होत, का होत भाई? तोहार माई हमें बोलाए के लेके आई बाटिन, हाँ। एंकर दाढ़ी मोछ बनवेबिन। दाढ़ी मोछ बनवे, अच्छे से बनवा, उस्तरा लगावा, ब्लेड लगावा, छुरा लगावा, कैंची लगावा, लेकिन तू आ यहाँ फरुआ कुदारी से बार बनवाई। अरे, जब तक उस्तरा ब्लेड लगाउब ना, हाँ। तब तक एक फरसा में फटाक से बनाई देबे, और पूरा एकदम चिक्कन हो जाए, चिक्कन। हमरे मेहरारू फरुआ से बार न बने। रानी, तू अंदर जा, तू अंदर जा। सब देख देख मजा लेता है ना हमार दहिजरा के नाती। मजा ले तो तुम्हारी टेंशन जिन ला। अब्बे मेहरारू जैसे रात होए ना, संझा गाड़ी बैठाए के मुँह तोप के ले जा पार्लर में, जानता हूँ, ओकर बढ़िया से एब्रो ओब्रो करवाए के ले चला आऊ। हाउ जौन बाटे एक बझिनिया तो देख ले, पूरा गाँव हल्ला करे। फालतू बकवास जिन करे, तू अपन हथियार उठा, तू भागा ऐसे। ऐसे ना जा भाई। हाँ। अब 500 रुपये निकाले फटाक से। अब 500 ना देब, ठीक है? हाँ, तो 1000, अरे, टाइम हमार बर्बाद भाई आए। 72 ग्राहक हमरे दुकानी पर से लौट के चला गए। अच्छा, चुप रह। रुक जा। हाँ, लावा। कथक पैसो लेबे कथक के? अरे, जौन तोहर माई बोलाए रहे, उनकर दढ़िए मोछिए बनाबिन। ले पकड़ा 200 रुपये। और 300 निकाला। नहीं, ये बात नहीं जानते हैं। काम साम कौनो किने, इतना जान ले फ्री में देते, फ्री में। ठीक है, हाँ, चलत बाटी। जा, जा। पूरा गाँव हल्ला हमहिन मचाऊ। हल्ला ना मचाए भैया। ओके, ओके। चलत ही चारों कइती फोन लगाए के नहीं, कुल बात फैलाए देब। अपने आके बहुत होशियार समझत ही। हेलो, हाँ माई, गोड़ लई परत ही। जौन दखिनहा नाई हईन, अरे उनकर बेटौना खी मोछही मेहरारू लइके आई बाटे। भगाई के? भगाए बाटई। अपने नाही, अपने जात के ना होई, कोनो दूसरे बिरादरी की आटई। तब का? ए देखै लाए न सुनै लाए, बस लग्गा से लंबी की बाटई, जानू? करिए, कौनो करिए। हाँ, करिए, कौनो किरिए के नाई ना, न देखै लाए, न सुनै लाए, बस उहे बड़ा बड़ा मोछा, बड़ी बड़ी दाढ़ी बाटई। कहे अब गजब रानी लड़त है। हाँ, कुकुर कहूँ के। चल माई, फिर बाद में फोन करब, हाँ? अरे, अपने बहिनी उहिनी खिन सबके बताई दे। हेलो, हाँ सीता, अरे जौन तोहार पड़ोस वाली चाची नाई अहिन, उनकर जौन है बेटौना ना मेहरारू भगाई के लइके आई बा। मोछही? नाही निक ना, रच्चो बहिनी करिया जाठ यह एकदम जैसे ही ना करियो बानर वैसे ही बाटै। इतना ही ना बहिनी, मोछा दाढ़ी ओकरे बाटै। तब बहिनी हम सब गए देखै बरे ना, एकदम लड़ाई कइ लेहेस दुनो जनी से। हाँ, चला ठीक बाटै, शाम की आओ तुहूँ मजा लइ लू। हाँ। अरे, इहो बताई ना, छक्का है। आ इही खुदे देख लई, छक्का है कि पंजा है, जानू कि नाही? चला ठीक बाटे, बहुत ज्यादा मजा लेथिन ना ओ दखिनहा। मजा ले आई दे तू ना का, मजा तब उनकर लेत हैं, सब मजा उनकर बन के रहि गवा बाटे। अपने आप के बहुत चालाक और होशियार समझत रहिन। आय बताओ बहिनी, तू ही जानत हू ना कि हम जानबूझ के लड़कियां ना होवावे चाहत हई। हमका कुकुरिया बाझिन कहत हैं, बाझिन। हम चाहे तो आज चार चार लड़कियां पैदा करी एक ही साथ हैं, लेकिन चाहबे नाई करी। अरे भौजी, जानबो ना, जब ओकरे ऊपर परा है ना, तबे तोहरे ऊपर कहै लागो। उ त होबे करत है, जैसे अगर हम तोहका कौनो चीज कहि देब तो तोहरे जलन लागे, तू हमका उल्टा सीधा कुछ बोल देबू, तो बस वैसे ही होत है। हमका जिन कहू कुछ, हमार तोहार रिश्ता बहुत पुराना है। तोहका कहत नाई, हम एक बात बतावत है, जैसे कहावत नाई होत पुरानी, वैसे ही। हाँ। वही हाल है। बाप न जाना, ये अपन नाम आवा। चला। दिमाग खराब एकदम से। ननका, ए ननका, बाहर निकर, निकर जल्दी। माई मामा जिन करा। हाँ। एक जहाँ से लिया के आई है ना, ले जेका वहीं वापस कइ आवा, और नाही तो जा यही लागे एक दाढ़ी बार बनवाई के आवा। पूरा का भा, का भा? का भा पूछा था, जैसे लागत कुछ जनता ही नहीं बाटा। बताबू? पूरा गांव कितना हमार बदनामी होत बा, जौनी ओरी से आवत है, उही ओरी देखत है, चार जने बैठ के बुराई करत है, दखिनहिया पतोह आई बा, दाढ़ी वाली है, छक्का है, निपोरवा हवे, करिए बा, पता नहीं का कुल मिली हमरे बारे में बुराई करत हैं, बतावा, इतना दिन की हमार बनी बनाई इज्जत कुल एकदम माटी में मिल जात बाटा ई। माई तू टेंशन जिन ला, अब्बे अपने रानी के हम ले आके जात ही, इनका ब्यूटी पार्लर में इनका दाढ़ी मोछ जौन है कुल उचरवा के लेके आवत ही। हाँ, जो जल्दी से। रानी, हाँ। Follow me, follow me. हाँ, चलो, सही है।